कस कहाँ कुल्हरी उल्हरी लइके जाती है? शिकार करे जात ही। अरे तो कुल्हरी लइके, केथा बरे बंदूकिया खरीदे ही? चला ना पाई। चला, तोका तुरंत सिखावत ही। चला। देखत ये शिकार दिखाता है ना? हाँ। बंदूक पकड़ा, हम बताऊ तोका जैसे जैसे करे का वैसे करू, सीख ल्या। हियाँ से नजर मारो, यहीं पे मारा, ठीक है? हाँ। दोनों नली मिला ल्या। हाँ। तीन गिनती बोलब। वन, टू, थ्री बोलब, आए? निशाना लग गया है ना शिकार के ऊपर? हाँ, निशाना लगा है। One, to, three. का भा? अरे मोरी माई, कहुआ उचर गया। कहुआ उचर गया? हाँ। अरे तो तोका समझे के चाही, बंदूक जब गोली मारो, झटका मारे के नाय। इतना तेज झटका मारा थे का थोड़ी ना बताए रहा पहिले। तोका बतावे के रहा न कितना तेज आवाज करे, झटका मारे। वो देखत यह मनई हंसत, हाँ, भाग चले यहीं से मार के। भाग नहीं का करे। मजाक बनाए, मजाक बनाए, भागा। ए भाई, ए भाई, ये बताओ तो लोकेशन में कहाँ जाए? जा तो सही बाटू। हाँ। देखा, ये पहले आधा किलोमीटर सीधा जा, रस्ते दाहिने हो जाऊ, ठीक? अच्छा, अच्छा। दाहिने हो जाऊ, फिर सीधा मारू, फिर जाओ बाएं हो जाऊ। हाँ, हाँ। ठीक है? हाँ। फिर बस 3 किलोमीटर जाओ खींच के। हाँ। ओकर बाद फिर आज के बाएं हो जाऊ, हाँ। फिर सीधा जाऊ, ठीक है? ठीक है। ए भाई, ए भाई, ए भाई, ए। आज आवे हो, आज देखावे हमका। के हो? आज इहे तुमका हाथ गोड़ तोड़ देब, बाहर डंडा मारब। के कहा दिया? नहीं जौन आवत ही। शांति, शांति, शांति। तुरंत, तुरंत हमका शांति चाहिए, एकदम चुप। जब शांति यही है, का हम आलू निकोले बरे यही? अरे, हम शांति की बात ना करता ही, मतलब नहीं शांत रह तू, कुछ काम करता ही, मारे दिमाग खराब कर दे, ला, चिल्ला जितना चिल्ला। शांति बोलावत है तो।